नीचे, नीचे उतर, नीचे, नीचे उतर। मार दिया, बिजली चला गया सर, गए। का करता ऊपर है? कहाँ पता जाता है? अरे हम गाँव बचावे बिना चढ़त है यार। तो हम लोग गाँव बचाओ बे। इनका ले ले हेंगा, हेंगावा चुप्पे, तबे समझ में आए इनके। चाहे जौन मामा, हेंगवा कहाँ मिले? अरे भैया ना है बाबा यार, चेक कर ले। अरे ना है बाबा भैया, कल से कहे चेक कर ले यार। अरे भैया, आइ भैया, आइ भैया, अरे सब नाश होइ गया। अरे भैया, बचावा भैया, आइ चौबेपुर में, आइ चौबेपुर। अब की जोन्हरी नाश होइ गे भाई, बीड़ा जाम गे, के कहे गझिन जामे का, 500 रुपये जोताई नाश होइ गे। अरे बप्पा रे, चली गाँव बताई सब, अरे। ए, टकलहवा केथा बिना दौड़त की आवत है? No, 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 no. अरे, ए, रुक, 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 टकलहवा, का भा, केथा दौड़त जात है? अरे भैया, पूछा जिन का भा। अरे बतउबे कि नचबे गोचबे ऐसे? अरे जनते ना तू। अरे ना जानित, बतउबे तब जानब। गए रहे अस्पताल सरकारी। हाँ तो हुआ ही का बा? अरे बड़े बड़े बोर्ड में हुआ लिखा रहन चौबेपुर में आइगे। अरे तो का आइगे चौबेपुर में, बतउबे तब? आँख लाल वाली बीमारी आइगे। कहो आइगे आँख इहूँ गाँव में? केहू के बा, लेकिन ओमन नमवा कटवाए दे हैं जेकरे बा। कहो केकरे यहाँ, कुछ पता है? अरे उ सब नमवा कटवाए दे, सिर्फ लिस्टिया में नमवा लिखा बा चौबेपुर, बस आइगे भैया, आइगे। अरे यार, ये तो बहुत जान ले, अब तो पूरा गाँव नाश होइ जाए, पूरा गाँव शमशान घाट में बदल जाए भाई। जेकरे होइ जाए, सब आन्हर होइ जाए यार। का करी जाए, चला सबके गाँव चेक करी जाए। चेक करा जाए चल के? हाँ। हम तो कहते तुरंत चला। अरे और तो और, अबे 2 महीना हमारे बियाह भए बा, पता लाग नई नई मेहररुआ आए बा, ऊ क ना अँखिया खराब होइ जाए यार। अरे हम कहते जल्दी चला, नहीं ढेर अनर्थ होइ जाए। चला। हे रुक, हम तो कहते सबके गाँव में, सबके घरे घरे चल के जितना लड़किया, बच्चा, मेहरारू, मनई सब बाटे, सबके घूंघट उठा के चेक करा जाए। घूंघट उठा के चेक करबे तो मरबो करिहे, कौनो घर में घुसबे तो। तब कैसे करा जाए? जैसे कीन जे आवा, हम बताओ तो जैसे आग लाग रहा था, ओह तरह गुहार लगा के बोलाई जाए सबके इकट्ठा के होए। चल, चल, जल्दी चल। चल। ए, गोहरिये मचा। रुक पहले, हाँ। ए पा का करे जाता? अरे, पहले ढकेल तो। अब तो गोहार लगाओ, गाँव वाले के बोला गोहार लगा करे रे। ए गाँव वाले, जल्दी आवा, देखा ही का करे जाता है रे, जल्दी आवा हो सबके, अरे आवा नहीं गाँव बर्बाद बा। कहाँ जाता हूँ, खाना का? नीचे उतर, नीचे, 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 नीचे उतर। मार दे बिजली, चला जा सर, गए। का करता ऊपर है? कहाँ पता जाता है? अरे हम गाँव बचावे बिना चढ़त है यार। तो हम लोग चढ़ गाँव बचाओ बे। पहले लाइन से खड़ा हुआ। ए, खड़ा हो, लाइन से खड़ा हुआ पहले। ई का भा? अरे पहले लाइन से खड़ा, बताओ तो। हाँ, बोला। पहले और आगे आओ लाइन से। तू कहाँ लाइन में? मेरा तू आवा, मुझे चेक कराओ पहले। एक सही बा, एक सही बा, एक सही बा। का रे बतिया का है, कद बताऊ बे? अरे आँख लाल हो वाली आइगी बीमारी अपने गाँव में। कौन आँख लाल हो वाली बीमारी? ओ फ्लू वाली, आई फ्लू वाली। का कहत है, हमरे समझ ना होता है। अरे जौन अखिया उठत है, लाल होइ जात है। अच्छा, आन्हर होइ जाबे ना समझबे तो। हाँ। आँख लाल वाली तो बीमारी। कहिया गोहार लगाओ रहन, घरे घरे चेक करे के रहन है, आ तू अटक के मारे जाता बिजली के तरवा पर। अरे बिना एसकरे उबत ना करता तू सुबह। अरे तो इतना मारो जाते अब है तू। यार जौनी तरह तू हड़बड़ा ना, इतना हार्ट अटैक आ गया आदमी। हड़बड़ाई ना यार, पता लग हमरे नान नान लड़कियां होइहैं, उनके होइ जाए तो मेहरारू बे नहीं आए बा। अरे भैया, यहाँ जाए से पहले तो हमसे वैसे मर गया, अब जौनी तरह तू करता है। पहले चलो चेक करवाओ गाँव में। केकरे भा यार, तू बताओ, गाँव के भा है? गाँव भा बा, लेकिन नाम कटवा दे बा अस्पताल में यार। केकरे यहाँ गाँव भा है? केहू भा बा, गाँव अपने लिस्ट में लगी अस्पताल मोट मोट। सबके घरे चला, चेक करा जाए। कहो, ई बताओ, केकरे घरे में जाबे तू? केकरे मेहरारू लड़की के देखबे तू? केहू के नहीं। तब फिर? ना जात, लाठी खाबे के घरे में जाबे तू। इतना बड़ा टंटा का हियाँ पैदा करे है तू? या नहीं, सच्चाई जौन करे। अब हम तो पहले चला चेक करी जाए, नहीं गाँव अनर्थ होइ जाए, सब बर्बाद होइ जाए गाँव। कहो तो ठेका लइ लिहा का कौनो? ठेका ना ले लेने, हम वही गाँव में रहता है यार। कौनो भगवान होइ गया का? दरअसल जानता, 2 महीने भवे बियाह भए, मेहरारू के डेरा पता लाग नहीं दुल्हन यहाँ ओकरे होइ जाए तो का करब आँख? कहो तोहरे मेहरारू ना भा है? ना है, हमरे मेहरारू ना भा है। अरे यार, दूसर बियाह हो यार, फालतू परेशान है तू। पहले चला, हम तू गाँव चलेंगे, छोड़। आवा। लेकिन इनके बात समझा, चला साथे देखा जाए। चली हम उसे। हाँ, जेका वही खुआवन है जी ना, आवा, आवा, चली हम तू। चला। चला, आवा। अरे हे भैया, रुका, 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 रुका। का बाबा, का अरे पहले आँख चेक करावा, भाना पूरा गाँव नाश होइ गया, पहले आँख चेक करावा। आँख ना, छोड़ दे, पहले हमरे हगास लाग गया। अरे भैया, चेक करा ले, हमरे हगास लाग गया भाई, हग दे बटोरत जाए। हग ले, भैया, जा रहा। गाँव बचावे क्या है हमका? हर जगह तई ना। अरे भैया, बर्बाद हो जाएगा ना यार। पहले भाग। हम तो कहते इनके भा बाटे लागत है। हर जगह तई जान दे हमका। आई, हट, हट चल। अब का होए भैया, अब गाँव सब नाश होइ गया, जान लो। होइ गया बर्बाद। बर्बाद हो गया, हो गया। ए, रुका, रुका, रुका। का बा रे? पहले आँख दिखाओ। का है तो, का? पहले आँख दिखाओ। हमें ये दिखाओ, इनका पड़ा है, नहीं, नहीं, भा हमका लगता है, नहीं भा। अरे, ज्यादा दिमाग ना लगाओ। जबरदस्ती देखा। हाँ, देखा भैया, देखा। ना भाई। छोड़ दे ना भाई। तू आँख चेक करबू? अरे आगे बा भैया, अपने गाँव में क्यों एक जने के बा, लेकिन उ साला लिस्टिया में नमवे कटा दे बा अस्पतालिया में। कौने अस्पताल में? सरकारी अस्पताल में बड़े बड़े बोर्ड में लिखा बा, आई फ्लू बीमारी, आग बा चौबेपुर में। अच्छा। हम सब कहे गाँव बचावे का, एक आदमी चेक करा। तोहका से एक नाई पता है केकरे है? अब इनका थूरा भाई हमने खुदे। भैया, हमका ना पता, तोको पता है का केकरे है? इनके भाई करा खुदा यहाँ कमरा में बंद करे हो। का हो इतना देख ना, ना। का हो, ई बतावा, इतना देर तोरे साथे घूमत ही। तबे जौन आटे, जौन चिल्लाता है यहाँ को। इनका ले ले, हेंगा, हेंगावा चुप्पे, तबे समझ में आए इनके। चाहे जौन मामा, हेंगवा कहाँ मिले? अरे भैया, ना बाबा यार, चेक कर ले। अरे ना बाबा भैया, चेक कर ले यार। अरे ना बाबा। रुक, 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 अब कौन नाटक आ तोहन का? रुक जा महाराज, पहले रुक जा महाराज, रुक जा महाराज, पहले एक चक्कर चश्मा लगाए बा। का बा भैया? अरे चश्मा लगाए यार, हीरो इंटरव्यू दे के आवत ना, हीरो बने वाला ही हम। बड़ा तू लगतिन बाटू हीरो बने वाली, पहले आँख दिखावा, आँख लाल तना तो है। यार आँखी में कुछ ना भय बा यार। नहीं, पहले आँख दिखावा। यार जब कहा तो कुछ ना। कहा था आँख लाल ना है, वही चीज इनके चश्मा लगाए बा, हमका शक है एकरे ऊपर। यार, हाँ। कौन लड़की थोड़ो जो शक कर ले। भैया, भैया, एक आँख लाल है। भाई, आँख तो लाल है। ना है यार, असल में यार, बीड़ी पी के आते हुए लाल हुए। बीड़ी ना, साफ साफ बताओ पहले, कैसे आँख लाल है, साफ साफ बताओ। यार भैया, असल में गर्लफ्रेंड के रतिया में वीडियो कॉल बतराने है। ओसी लाल हो गया वीडियो कॉलिंग से? नाही। तो? तो यार, हमका ना पता ना, उनके आई फ्लू भय बा। चला गए उसे मिले, अखियाँ तकिया मिले, अखियाँ लाल हो गई हमारी। गर्लफ्रेंड से मिल के आए, यहाँ का कर गाँव में आया तू? यार भैया, अब जान ना पाए ना, जाबे ना कहती यार। जान ना गाँव जाता है फिर? गाँव ना जाते यार। तो कहाँ जाता है? अब जात रहे राशन लावे ना। राशन? मतलब राशन लेके लौटा रहे। हमका तो गाँव में हिले के ना है। हमका लागत है ना, इहे या नाम आपे कटवाए बा, इही के भरान है। जब तो है भरान का अगर अस्पताल में नमवा कटाए दे है, कि जान न पावे? ना भैया, ऐसी बात ना बा, गए रहे डॉक्टर, कहे लागन तो डॉक्टर के घूस दे के ना, फिर यार हटवाए नमवा। इलाज तो करवा सकत रहे तू अपन। नहीं, दवाई ली नहीं, इतना बड़ा बड़ा कैप्सूल दी ना। कैप्सूल दे हैं? हाँ, कहें चश्मा लगाए रहे, चश्मा लगाए रहे तो केहू के ना होए। अच्छा, कि मतलब हम डाल दे भैया, अखिया। पट, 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 पट बोल बे तो। अखिया ना, हथवा कहा जात है। ध्यान से उतरिए हमरे। तो मतलब है कि मतलब मौस पे चश्मा लगाए रही तो ना होए? हाँ, चश्मा लगाए बस केहू के ना होए। चला ठीक है भैया, चला सबको चला ठीक है ना। हाँ। इनका गाँव जिन हिले दे पहले। अरे यार भैया, तू पहले एक ही मढ़ई बनवाइ ले और सेवारी में रहा तू। ना अपने वही मचाना पर रहा। हाथ लाओ, पैसा दे, बनवा ले। लेकिन सुन बे यार, डॉक्टर बताए बा जब कि चश्मा लगाए ले पर ना होए दूसरे के, चला चश्मा लगाए लीन जाए, सबको खरीद लीन जाए। तब तो ठीक है, हमरे चश्मा लागे है। वो जगह चश्मा लगाए, हम तो तीन दिन चला चश्मा खरीद लिए, लगा ली जाए, फिर क्यों ना होए। करिका चश्मा लगावे के है। हमको खरीदबे लेकिन। हाँ, चला पहले चश्मा खरीदी जाए। हाँ, चला चश्मा खरीदा, जौनी की आया हूँ कहीं चला जाए कि जाबो जिन करे। अरे यार, बतावा तो इनके समझावा, चोनियारिया ज्यादा गुजुर गुजुर बोले यहाँ। हे मच्छर भाई। चश्मो तो है। हाँ, मच्छर वाला। गरमा जिन चश्मा लगाए मच्छर बा। शरीर लेके। आवे कि ना हो, हमका लगे तक ना पहुँचे को। हे, आज हे, कितना दूर अभी ना। ए मच्छर कहा था, इनका देखा कैसे ए यहाँ। अरे, वो झेंगुर है साहब। झेंगुर है साहब जवन ना। अच्छा, चला फिर। चला, चला, चश्मा बनवाई। चला हो। थोड़ा होगा।